छोटकी माई, मझिलके काकी, छोटकी काकी, हम जानत रहे कि जैसे सौरी में से निकरब, तैसे ड्यूटी हमरे दोनों बहिन का लगाए देबू कामे मा। फुरे, सही कहत ही हमरे कोइली दीदी। मने हमरे दोनों बहिन जैसे सौरी में से निकरन तैसे कामे में लगा दी, देहियो नाई पढ़ाई दी सुतारे। हो देखो हो बहिनी लोग, अरे जान परत है नहीं दोनों बहिन नोखे मा सौरी में से निकरी हैं। अरे जानत ही हो कोइली मुइली, अरे काम धाम करबू दोनों बहिनी, तब देहिया पढ़ात है। सौरी में से निकरे के बाद धम्म धम्म काम धाम करो तो देह एकदम फुर्त रहत है। और का, काम धाम करे दादा देह गोजर असन आई रहत। मने सौरी में से निकरे के बाद तो इतना काम पड़ गया, देख चाही, कर डारे के चाही कि देह एकदम फुर्त रहा है, ना ढोल घटे और ढमिलान रहबू, देहिया हो जाई गोजर। सही कहत ही भौजी लोग। अच्छा गोल बानी बानी एक और होई गल सब है। ई बताओ कि अबहीं ताजा ताजा हमरे दोनों बहिनियन का लड़का पड़ के भा और यही लागे धमा धमा काम करे लागल, तब फिर से भागे को परी अस्पताले, पेड़ वेड़ पिराए लागी। हाँ, हफर हफर हाँफो कि काम करो, वैसा कमजोरी दाबे अब है। ओ कुल कहाँ इनके लोग का देखात है रे मोइली कि हफर हफर हमरे दोनों बहिनिया हाँफित है। इनके लोग का काम प्यारा है, चाम नाई। हाय रे मोरी मैया, का रे कोइली मोइली, तोहरे दोनों हमरे लोग का एकदम दुश्मन है जान गए रे। रहे दो दादा, आज के तारीख से काम ना करो, सूती का बैठ का खाओ अब। मने इतना बढ़िया लगन महीना चलत है, और यह बड़की भौजी हमरे लोग से कही है कि आज कोइली मोइली से भीतर छुआ के पूरी तरकारी बनवा दी थे, सब खाई लेत जाओ, ओकरे बाद अपन अरते बिरते सब मिलकर करो, ज्यादा काम उन्हन से भी नहीं लेखा, लेकिन तोरे दोनों बहन के तनिको विश्वास ना है भौजाई लोग के ऊपर। अरे है दो बहिनी दतुला, कुछ ना दादा, सफाई दो इन्हरे दोनों बहिनियन से। इन्हरे कब ये खोई जा, कब बिगाड़ कले कोनो पता ना आई है। आपस में कबो कबो बहुत निभाए लागत है। मने जान बूझ का आज तोहरे दुई बहिन से खाली काम लई जात है कि नीक दिन है, लगन महीना चलत है, तो हमा इतर भीतर छुई दो तोहरे दोनों बहिन। बकिया तो घर में इतना मेहरारू ही ठामे ठाव कई के बना खवा के दिया, बबही देह पढ़ाई, तोहरे लोग के काहे इतना टेंशन लिहे ही? डराई गई कि रोज करे के परी। रहा दे हो दखिनहा, रहा दो, कुछ ना समझाओ, और जौन कुछ करत धरत ही छोड़ लो हाथ से। कुछ नहीं करे का। अरे दादा, ई भा कि है सिलियो लोढ़वा तनी कुछ आए दो, घर का लक्ष्मी हुआ सिल लोढ़ा। अरते बिरते कहू, आराम बेराम परे तो कम से कम पीसा घसा लायक रहो तोहरे दोनों बहिन, तनिक भर तो मदद मा दौरी परो। लेकिन बड़ा बेकार लाग गा तोहरे लोग का। हाँ, हाँ, देखो कैसे बात बदल दी, फिरंटी गई। बदली बात। अबहिन तक सुनात रही काम धाम करबू धम्म धम्म तो देहिया फुर्त रही, नहीं गुआजर बन जाई। अरे तो आरामे के साथे साथे तनिक भर हाथ गोड़ हिलावे के परत है। आरामो करो और तनिक भर हथो गोड़ हिलाओ, जौने सही बात है देही फुरुत रहे, नहीं तो गुआजर ढोल घर ढमिलान रहबू कहूँ। अरे चला, गोजर इतना तेज तो दौरी पाई क्यों? तनिक भर कानी अंगुरिया छटैया पहिया गोजरवन के पुछिया पर छुआई, फुर्र से गोजरवे भाग आए। गोजरे इतना फुर्त क्या हुआ था? हाँ, अगर केचुआ कह दिए होती तब विश्वास पड़ जात कि केचुआ से धंधा पड़ी रहा। ओन्हरे बेचारे तो तेज दौरी नहीं पड़ता, सरका ना धीरे धीरे ऐसे सरकी है। जाओ कोइला, निकरी सौरी में से कि मनोरंजन करब शुरू कर दियो सबके। हे बड़के माई, जतना अकिलिया पुरवाला अतना बोल दिला रे, दिल पर ना लिहे। अनाही दादा, पतोहन का बात दिल पर लेब तो जियब भला। हम नाई दिल मौल मा राखित। एको कौने सुनित तोन्हरन का बात, एक कौने निकाल दीत। और का दादा, हमरे दौरान जेठानी सब रहन सुमत से। एक काने सुना जाए, एक काने निकाल दिया जाए। केहू बात दिल उल मा ना आए रखा जात रहा। अच्छा, तब सब खुश हो जा, हाँ। बोल दिहन तो बोल दिहन। मना मा आवत है तो बोल दी था, जौन दिला मा रहा था। हाँ। या बड़की माई, नंदिया का बियाहवा काहे नहीं पटरिया था हमरे? अब बहिनी, जब लिखा होई, तब अपने केहू का आँखी में पट्टी बन्हि जाई, तेवा का पसंद कइली। तब और का, सही कहती भौजी, लड़की उड़की देखाओ ही और लड़का वालन के आँखी में पट्टी बन्हि जाई तो लड़की पसंद कइली है, ना पट्टी बन्हा रही तो ना पसंद करी है। मने जब हमार बियाह तय होत रहा ना रे कोइली, बस तोर फुप्पा जब हमें देखे आई नहीं, बस एक नजर मा कहा ना इतनी सुंदर है तू लाग गई जैसे तुम्हें देखन कि जान परे जैसे ऋषि देवी हीरोइनिया। वन्ने यो नाई देखान कि हमार दतवा तो बड़ा बड़ा बाय, पसंद कइलिहिन। तब तो हम कही तो बड़की माई ना हुए, कुले आवे देखई, नंदिया क हमरे, देखो रवे, तो उन्हन के अखिन ना हो पट्टिए बांध देव की। अबा कब रहिया। जवन बात करत है, ऊ पट्टी का बात ना होत है, जवन त समझत है। अरे, एक ठू कुदरत के दिया न का पट्टी होत है, कि ऊपर वाले बांध दिया था, का केहू नाई देखत तो बियाह तय हो जात है। आ जल्लही नंदी बा हमार, देखो जल्लहियो नंदियो को कहियो बियाह गौन होत है। काम धाम एक करक ना कहवन है, वह फेसबुक का चलाई है हरदम। हाँ, जब से फेसबुक का बनाई, तब से मारिया कुल अरिया अंडा फरिया अंडा जुड़ा रहत है। अरे तो का भाई, सुतरिया बिटियन का कुछो नाहीं केहू बाल बांका कर पाई। भले या सब का फेसबुक का बोला, कानी का इंस्टाग्राम बोला, कानी का व्हाट्सएप बोला, यूट्यूब पर बोला, या कुल मा अगर रहबो करिहैं सुतार बिटिया तो केहू बाल बांका नाहीं कर पाई। होशियारकी बिटिया में जुरता जवाब दे देती, अउकी तो मार देती बिलाक। तब और का, अपने डोलचिया हमरे समनवे 8-10 मिलियन का बिलाक केस है। हो तो नाहीं जनती दतुला बहिनी। अरे ऐसे ही जुगुर छल्ला बहिनी आज के 6-7 साल पहले ही इंस्टाग्रामवा जब खोले रही, तो वनहू का ऐसे कुल जाने कुंवार बिटिया हुआ कौनो, मनो बियाह गौना नाई भा है, तो वही मा कुल मरे लागे, लिखे लागे, आई बोले यू, कहाँ बड़ी सुंदर लगती हो, कौनो कहाँ कुछ, कौनो कहाँ कुछ, बिलाक मारत चली गई। अंत मा बेचारो लिख दी, वही लोग फॉलो करो जो मने अब, मने वही पर लिख दिए रही कि ऐसे ऐसे, मने उहे मने हम फॉलो करो जे, मने हाँ। तब और का, इतना ना केहू क डराए चाही कि सोशल मीडिया पर बना करो। अरे हमरे नंदिया बड़ी खिलाड़ी ही, सोचत ही कि वही कौनो बड़े घर का लड़का पसंद कर ले, सतिया मोतिया में जाए कैस करी। हे मोर ननदिया जल्लही, हे मोर ननदिया जल्लही, करब भैया से चुंगलिया, मोर ननदिया जल्लही। जाओ बच्चा, ए नाते तोहरे बिना सून लागत रहा, एक एक दिन गिनी कब तू सौरी में से निकरा हमरे लोग। हाँ, ऐसन लड़का पैदा हुआ था, हमरे लोग का वजिये बदल दिए रहा थोड़े देर खातिर। जाओ दखिनहा, तू और गठाई देलू। तनिक दुई टुक और हो, कढ़ाऊ तो पूरा कइ देतिउ। नाही हो कोइली दीदी, ना गायो ना, अब कहूँ से आए परिहैं जल्लहियो ननदियो। तहाँ बजान मेर करकच करिहैं दादा कामचोरऊ, कामचोर बहुत ही। अब हत तेरे के, जब सबका मन है तो कौन डर रे मोइली? गायब तो, का करिहैं कहूँ पूछ उखरिहैं। रही पुछिया तब तो उखरिहैं। हे मारे नैहरिया क तनवा मोर जलहिया नंदिया। जकरे ना रहती ते नीक है। होल्यो, यहाँ जकरे ना ही ते तरसई नी। अरे भौजी कोइली जौना कह दिया, आधा तो हम्मे सुनाई देली कि नंदी हो भौजाइन के लगे परी रहत ही। अच्छा सुन बड़की माई और आगे। अंगनिया क रूठला दलनिया में गईली, दलनिया में गईली, हाँ दलनिया में गईली। हे मोर देवरवा जुलमी, हे मोर देवरवा जुलमी, मुकुरावे मोर कलैया, मोर देवरवा जुलमी। हे मुकुरावे मोर कलैया, मोर देवरवा जुलमी। या लियो, अब इतना सोझा हमरे मर्दू बेचारू हैं, इनका कलैया मुकुरावत हैं। आ जाओ कोइली दीदी, वतना कहो जतना ददा जायज हुआए। अरे नंदिया का जल्लही ननदिया कहा तू तो चला भरे खाए। हमरे भाई मर्द ना कुछ कहो। हाँ, नंदिया तो दुश्मन हुआ थी। नंदियन का चाहे जौन कह दे, देवरान का नाई। अरे वो मोइली हुआ, ऐसा खाना मारे से आली हमरे ऊपर। दलनिया क रूसला वसरवा में गईली, वसरवा में गईली, हाँ वसरवा में गईली। हाँ मोर देवरनिया जुलमी, हाँ मोर देवरनिया जुलमी, मार नैहर क तनवा मोर ननदिया जल्लही। या ले देवरनियो कह दी, छोड़ी ना आखिर हम अपने गाना में आए। का रे मुइली मरत है, तहूँ कहियो गाय दे हमरे ऊपर, मरू ना। अरे दादा, गजब ही तोहरे लोग। हे, आज मेरी ननदी बिकाऊ केहू लई जाओ, आज हमार ननदी बेचित है केहू लई जाओ। अरे 100 के लई जाओ, चाहे 50 के लई जाओ, हमार मन भरि गए फ्री में केहू लई जाओ। आज हमार ननदी बेचित है केहू लई जाओ। फ्रियो में नाई को ननदी पूछत है। अरे जो डोलचिया सुने, ई तो बनाए दी दोनों जनी का जौन कचाई गई हुआ से। हाँ, सौरी में से निकरता नंदी के ऊपर बरसे लागी दोनों। अरे दादा, कहाँ इन्हरे दोनों बहिनियन का दिमाग पहुँच जा, कौनो पता ना आई है। हाँ, जैसे एक एक दिन गिनत ही कि नंदिये जाए। तब और का, जब से सौरी में दोनों बहिन रहन, तब से दुई दुई दाईं लड़के वाले देखा आए, कौनो नाई पसंद किन। हाँ, और सोचत रही सौरी में से निकरते बियाह तय होइ जाए, बियाह गौन होइ जाए, अपने घरे जा। हाँ, बड़की माई, हाथ वाथ नाई बटोती कामे में तो का सोचा हो, तनिका भर कुछ डलाई दे तो नीक लागे। या देखो भौजी, अब हमें सुनावत ही कोइली। तुहें का सुनाई था, अपने डलची ननदिया के सुनाई था। तो ते बड़की माई मझिलकी काकी, छेटकी काकी आके पतुआ हो। भुला के पतुआ कह दिहन, नंदी हो। अच्छा जा, जा भाग, अब ना पीस घस। जाओ अपन लड़के वाले तन्हरे देखो होई गा सुबह सुबह आइत। ऐसे तनी मनी हरे घरे हाथ बटाई दियो, बाकी जाओ आराम करो। अरे हमारे बड़की माई, बहुत नीक है बड़की माई। तब और कहियो बड़की माई चला घर चलत है। हाँ, नाहीं तो उड़े लागत। अच्छा चलो, अब ना बात बढ़ाओ, चल के अब जाओ दोनों मिली अपन लइकन लइकन दूध सूध पियाओ। अबे हर हमरे लोग पूरी तरकारी खाई ली था, बदक नहीं पीस डारी उतना। जाओ, जाओ दोनों जनी जाओ, अपन लड़का बच्चा देखो, ना फिर से वरहन देवे लग, बुझा, जिज्जी कहत ही। जात हई।